इनसे बुढ़ऊ तो हमार जीव भी आई गया बाटे। आज मिल जाए ना तो उनका हम सही कइ देब। अरे, ए, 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 बकरिया मा का छोड़ दिया? बांध पहले। काहे बकरी बानी, बकरी हमार आ। अंडे जुगाड़ कैली ताप भी ना। तो सलीम चच्चा, तो गाँव गाँव चिकवाई करे के है कि नाहीं? अरे काहे नाहीं करे क्या भैया, काहे इतना ऐंठत हा? अरे ऐंठब ना तो का यार, तो दिमाग खराब है का? हमार दिमाग काहे खराब है? अरे क्यों घरे गार्जियन ना रहे तो का जमीन लिखाइ ला तू? अरे कहाँ गए रे सुनतिया कौनो? हमार साइकिलिया ससुर के नातिन कहाँ लइके निकर जात है? हैं? हमका ढंढा जाए देर होत जाए। अब आई सब बकरी सेंगड़ी लइके निकर जाइए अब जंगले संगले में। वही हमका जाए पड़े। सलीम चच्चा, अरे चच्चा हो, हमका बचाइ ले चच्चा, हमार जिंदगी तोहरे हाथे में बाटे। का बेटवा, ई बतावा यार, हम कौनो यमराज होइ जाई, जौन तोहार जिंदगी हमरे हाथे में बा? हम तो यार बकरी के जिंदगी बनाई थे। अरे यार चच्चा, उन्हन के जिंदगी बनावत है कि उन्हन का निपटावत है? हाँ, उहे निपटाई थे। का बात यह है? चच्चा, आप पैसा ले ले, हमार दोनों छेड़ी वापस कर दे। बेटवा, I am sorry, 5 minute late होइ गया। अरे यार चच्चा, तू तो जैसे डॉक्टर बतलाता यार। नहीं, जब कोनो मरीज डॉक्टरी में लग जाए कोई ना, तो तनिक देर होइ जाए, कहिए, "I am sorry, 5 minute late आया।" हाँ तो भैया, देखा, डॉक्टर और हम्मे जान ले, दोनों जने एक ही काम करित, बस फर्क यह है भैया कि वो पैसा लइके I am sorry बोलत हैं और हम पैसा दे के I am sorry बोलत हैं। अरे यार चच्चा, इस तरह ना कहा, हमार छेड़िया कहाँ बाटी बतावा, हम लइके आई। नहीं बाप हमरे जो ना हमरे ऊपर खिसिया ना, आज हमार बोरिया बिस्तरा बांध के घर निकाली देंगे, हम जानते ही। ओकर तो हम लदान पे लाद दिन गई कानपुर। अरे यार चच्चा, अब का बताई यार। अब का करी हम भैया, हमार भाई धंधा बिजनेस आटे, दिन भर टहरी तो संझा के इकट्ठा कर पाई, सुबह हम लाद दे। अरे यार चच्चा, का बताई, अब ये जान ला चच्चा, अब हम कौन मुँह लइके घरे जाई? बाप हमार डेढ़ हंसा डंडा लेहे बैठे होए मुहारा पे। तो ये सियारे वाला मुँह लइके जा। अब मजा ना ले चच्चा, बताइ देत ही, तनिक एक दिन सबर ना आवे तोसी जौन आटे, तुरंत लदान पे पता ना का भेज देन। अरे तो हमका का पता यार कि जौन आटे बउआल होइ गए, आज तक ऐसा कबो भबई नाहीं भा है। अरे यार चच्चा का बताई, हमरो दोनों दिन मोटाई गया रहन है, हम बिना बाप से पूछे चोरी से बेच दे रहे दोनों छेड़िए। का हो बेटवा, तू चोरी से बकरी बेचे रहा यार? हाँ यार चच्चा, बतावा तुहिन, हो सबेरे कचर कचर करे लागत हन, खटिया पर से उठे न रहा तो ओकर कहिया लइ जा बांध के आओ, चराई के आओ, संझा सबेरे ये नाधे रहे, उबियाई के रहे, का करी हम? अरे शुक्र मनावा भैया, कौनो ठीक ठाक खानदान से ना, यह नहीं हमका जेल पहुँचवा देता यार। अरे तब का बताई एक यार। काम करे भैया, हमरे घरे तुरंत निकल ले, हम जाने तो है बकरी ना खरीदे, हम भुलाई गए। तू के है भैया, कहाँ से आया? अरे चच्चा, ये ना नोटिये जनात यहाँ तोहरे हाथे कहीं। नहीं, नहीं, हमार नोट ना आई, के है तू भैया, निकला ही, जानता है ना, पाखे कान होत, उठा, उठा जा। पाखे कान ना, अब आया दुआरे छेड़ी ले, तोहका बताई थी हम, हम आउ चीन्हे से मना कइ देब। अरे दादा रे, बताओ ले, सारे नियर हम मत मोटाई गई, आज चोराई चोराई छेड़ी बेचत हैं, लेकिन हमका का, हमका तो खरीदे के है। ए, कौनी में गए रे साइकिलिया लइके? अब हम कैसे घरे जाई? अगर घरे गए खाली हाथ तो बाप हमरे मार दे। अरे देवा, ये गड़बड़ है बाबा। अगर एको जनी मिमियाऊ ना तो उठाए के पटक जब टंगरी टूट का भाई, बकरिया लेहा का? अरे यार, ये कहाँ रास्ता में मिल गया? हाँ भैया, लेहे तब, लेकिन एक बात यह है भाई, जो ना गाँव गोहार ना मचाए, नहीं माँ छेड़िए टोनाई जी। यार, तहा बकरी कहाँ टोनाई जी है, बताओ तहा। पागल आ का यार? बता, बता, एक बोरा जौन आटे राशन खियाई थे एक महीना में, तो नाहीं न जाए। और तो और, अपने गाँव वाले मनई जानते, जवन नजर यह ताक देत मनई झुराई जाए, ये तो जानवर है। यार, तहा बकरी होई के बा कि भैंस होई के बा, एक बोरा राशन 1 कुंटल खवावत है। अरे तो यार भैया जानता, छेड़ी के जात ही होत ना, तो मुँह कहीं खात रही है, पीछे कहीं खुरखुरावत रही है। ये बात सही कहा था। हाँ, ऐसे न देखे, अगर दे देना ये एक तसला भर के जा गेहूं लावे, तो ओकर नमूना दिखाई दे ये भाई। लेकिन ई वाली बकरिया तगड़ी लागत क्या है? अरे त तगड़ी लागत गया, तू अबहिने नजर लगाए देत हा, बतावा ता, छुए छावा ना करा, बताए देत ही। अरे यार, छुई लेन कुछ होई के का तोरे बकरिया का? अरे यार, कुछ होई न जाए, बतावा ता, छुई ले, ई सोचे पता ना कौन आदमी हमका छुई ली, ई अफसोस में बेचारी न खाए न पे, झुरान चली जाए। इतना बेकार ही हो, हाँ? अरे तो हमरे नजर में जौन ठीक ठाक है, इन्हन के नजर में कौन का पता बेकार हुआ तो। इन्हन के नजर में तुहिन बेकार हुआ तो। अरे तो ढंग से बोला, बता देते, नहीं मार थपरा ना मुँह लाल कइ दिए। चल रे। चला भैया, जीव झंझट खतम भा, इनके छेड़ी ले आए के बांध दी, फुर्सत मिली, नहीं जौन जीव खाए लेते न बहिन। अरे ससुर के नाती, आपन छेड़िया ना भाई दुइनो, आपन तो सफेद रही ही। अरे यार बाबू सलीम चच्चा कहन ले एका दूनो लइ जाओ, ओसी ज्यादा दाम पिलाट जाए, जानता है? उ तो जौन आटे 6000 में लइके रहन, कहन एका जब देबे तो 10,000 में देहा हमका। का देखा तारे, एकदम मस्त बोकड़िया, एका जानता सिखाई पढ़ाई बाटी, इतनी दूर से लइके चला आवत है, न हेमू हेमू भागी देखत है, तोहका जौन भूसो न मकोले खोए, जैसे डाल देबे वैसे खाई लेई। चला ठीक है बेटवा, हमसे कलर से का मतलब है, बोकड़िया दू ठी है, रहे के चाहिए बस। और का? चला ठीक है, चला ठीक है, बांध दन कला दाना ना डाल दे, हाँ, खाई के। ठीक है। हाँ। रुक जाओ, ते म्या म्या करे बाट। ए, मत छेड़िए, का होई गया? यही तो बांधे रहे, के मुनगा तुराई के। ए भैया, हमार बकरी देखे का तो? हमका का पता तोहार बकरी उकरी कहाँ बांधे रहू? उही दुअरवा बांधे रहे, पता नहीं कहाँ तुराई चली गए, मिलत ही ना बे। अच्छा, कैसे रहिस तोहार बकरिया? करिया करिया रहिस है। करिया करिया? हाँ। अब ले, करिया करिया तो एक दो ठी प्रेमो खरीद के लाए बाटे, उ तो लेकिन कहीं से खरीदे ही। खरीद के ना लाए बाटे, उ हमरे बकरिया चोराए के लाई गई, गाँव भरे सब चोट्टा हुए बा। रात हम जात उनके घरे भाई बताई तू। हाँ, जा देखा तो वही कहती है, जात आ लइके अबे। बताओ ले राम के मर्जी, हमार बकरी लाइए खोल के अपने घरे बांध लेंगे, इनसे बुढ़ऊ तो हमार जीव भी आई गया बाटे। आज मिल जाए ना तो उनको हम सहयोग कइ देब। अरे, ए, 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 बकरिया ना का छोड़ दिया, बांध दे। काहे बकरी बानी, बकरी हमार आ। तो हाँ, आता है कि हमार बेटौना लाई सलीम चच्चा खिया से। और जा लैला सलीम चच्चा खिया, जब बेच दे बाटे सलीम चच्चा खिया से लाए बाटे, हमार बकरिया छोड़ दे, ठिकाना बुढ़ऊ यो जान ल्या। कहाँ के तो है, कहाँ नाम लिखा है, देखावा, बतावत क्या? ता बेटो, गा हमरे घरे से खोल के लेके चला आए बा बकरी, बा बकरी हम बेचे ना आए, सलीम चच्चा रंग खरीदे, हम बेचे ना आए। हाँ, तो रुकी रहा, अपने बेटौना के बुला ली, होए घरा में। सुन, कहाँ गए रे, ए लौंडी? बुलावा, ई पूछा, ठीक बा, छोड़ा, हम लेके जात ही। अरे, ऐसे कैसे लेके चली जाए, वो बतावत क्या है? कैसे ना लेके जाब, हमार बकरी है तो लेके जाब ना हम। का बा बाबू? करे कहत नहीं हमार बकरिया। कहाँ से इनके बकरी आते का हमका सलीम चच्चा देहन बताओ तो, जौन करिए करिए रहे सब नहीं बोकरी रहे। सुनो, छोड़ा पहले। अरे बाबू, ई बकरी हमारे अपन बुढ़ाई दाए काहे व्यर्थ करवइया बाटे तू? बकरी हमारे छोड़ दे, ठिकाए ना फिर यो जान लिया। साफ साफ बता दे अपने बाबू बकरी हमारे आता है। कैसे बताओ? अरे बाबू, सही सही बताओ तो यार, वही रोडवा पानी रही, हम खोल के लेके चला आए। खोल के लेके चला आए, तो मेरे हाथ से जिया है यही हम। तो साले चोरी के बेचत रहू घरे की, जब दूसरा चोरी के लबू। अब का करी यार बाबू, आपे बकरी के जो ना सलीम सच्चा लदाख भेज दे रहे कानपुर, तो कहाँ से ले आई तो का? हम का जाई कानपुर अब? हाँ। तो साले तो का चोरी के लउबे, हाँ? बाबू, हाँ? अरे बाबू, साले। अरे तो का करी, देखत तो बाटू, अगर न ले आई छेड़ी बकरी तो ऐसे मारते न पीटते। काहे बेचबे भैया, जब तोरे बाबू गए होते तबे बेचे होते, काहे पहले न बेच दे? हाँ। अच्छा जा तू, तू आपे बकरी पाई गया, जा हियां से लइके भागा। ढेर और आज के बाद हमरे दुआरे देखा ना पड़े, बता देते ना, तुम्हारा ता गोड़ टूटिन जाए। अरे दुल्हन, गलती मानते क्या? खुद बनत है। ले ससुर के नाती मार खा, गाँव के मेहरारू मार के चली जात क्या साले? करम के बा तू मार खाबू ऐसे तू। का हम करम के ही बता, बता। सब तोहरे करनी आटा है। जब जौन 6000 रुपये देते तो ओकर रुपये गंधात गया है। साले नहीं के 6000 रुपये देत क्या है? साले नहीं के गाँव चुराए के लायक ये बांध के बताओ क्या कि बाबू ले बकरिया लाए दी नहीं खरीद के, नालायक। ई बताओ। हाँ। सुधरबे कि ना ते बोल। ओ बाबा, हम सुधर आई बाबू, जौन आटे, अब छोड़ दे, इस तरह गलती न करब बाबू। हम तो चले हो चंदिका, हुआं बढ़िया बढ़िया दुई बोकड़ी खरीद के लाए हो, उही के साथे आपे जिंदगी बिताए। ससुर के नाती हम न जाब चंदिकन, तोका जाए के पड़े और जाए खरीद के लाए हियां दिहू, और अब की साले के चोरी ओरी के लाऊ ना, तो ई चप्पल देखत हा, ऐसे ऐसे छपे जान ले पिछवाड़े में, बता देता हूँ। हाँ, हाँ, ठीक है बाबू, अब गलत काम न करबे, जो ना कुछ। नहीं, और चोरी के बेचा, और चोरी के लाओ साले, मारे एकदम जीव खर्च कर दिया हमार। का करी यार बाबू, ना लाया, जौन अटे घरे में रह देता, तब तो जौन अटे का भगा देता। तो साले खरीद के ना ला पाऊ कतौ से, जरूर हम कि गाँव बकरी चोरावे क्या? कहाँ से खरीदी बतावता? का हम जो रोज रोज खरीदे जाते, जैसे हमका एक्सपीरियंस होए कि दइ देंगे तने में। तो का करे बेचू तू बताओ, का करे बेचे? बोल, बोल, कौन तोका इतना इमरजेंसी पड़ गया बताओ? अरे तो बाबू का करी, हमें छोड़त बांधत रहे, उबिया न लागे, अपना जौना हुकुम डोलावत रहे बैठे बैठे बस। हुकुम डोलावत साले चरा देता हूँ, छोट खोई जात रहू का तू? हाँ, छोट खोई जात रहू। तो रहिया में खाए कह दे बस हुए, घूमे कह दे साले। और ना है बकरी ना, तो घर में रहन दे भी हो जान ले। ठंडी जुगाड़ कैली तापे भी ना। तो चलिन कच्चा तो गाँव गाँव चिकवाई करे क्या है कि ना है? अरे काहे ना करे क्या भैया, काहे इतना ऐठा था? अरे ऐठा ना तो का यार, तो दिमाग खराब है का? हमार दिमाग काहे खराब है? आ क्यों घरे गार्जियन ना रहे तो का जमीन लिखाई ला तू? ए भैया, हम यार क्यों जमीन वमीन ना लिखाए भाई, जानता है कि ना, हम इस तरह ना आए, हम अपन जाए तो बकरी खरीदे, बकरी खरीदी तो बस। तो फिर काहे के हमार बकरिया खरीद ला बिना हमरे रहे? अच्छा, वो जौन तोहार लौंडवा बेचे रहन है? हाँ। अरे तो यार, हम कहा था अपने लौंडा के समझावा, हमका दे तो हम तो लेबे करबे। अरे का तोहार अखिया फूट गए रही, तोका देखात ना रहन। 15,000 की चीज तू 6,500 में खरीद ले, हाँ? 6,500 ना भैया, 7,000 रुपया दीन रहे। वो तो कहत रहन 6,500 दे हैं। अरे वो झूठ बोलता है, जानता है कि नाहीं? झूठ बोलता है तो का वो 7,000 का माल रहा ना जौन बतावता है? अब भैया देखा, हम कहीं नाहीं बताएन कि हम अपने बाबू से नाहीं पूछे, या अपने कहेन, अपने कहेन 7,000 रुपया लेबे। अपने कहेन तो, तोका न जनाए कि कितना सस्ता में बेचत बा, एके मतलब ई चुराइन के बेचत बा। अब भाई इतना हमरे ना दिमाग पुरवा, अब हम भाई सब दिन ऐसे खरीदत ही। गली गली में घूम के बकरी खरीदे, तोरे दिमाग के ना आया है? अरे हे भैया, इतना ऐंठा ना यार, जानता है कि ना? काहे के ना ऐंठी? बतावा, कल लाई ना देख के जान तो 15,000 की चीज तू 7,000 में, 6,500 में खरीद लेबे तो? अरे यार, हम कहत ही जब बेचे है तो फिर बोला ना, अपने लौंडा के जाए कोई बोला, समझत है कि नाहीं? हाँ, हर दाम हमसे खरीदत है, तोका ना समझ में आओ कि जो है का कैसे मिली जाए के? अरे तब हमका का पता, उ लौंडा चरावत रहने, खरीद लीने। ना तोका का पता, दोबारा काम दिखाई दिन पे बता देत ही, ना छोड़ ले मुझे बकरी ओकरी लग जात रह जा। तू छोड़ लेबे, है तोहरे में दम छोड़ लेबे तू? हाँ, दम थइये बा। चला, अबहिन चलता ही हम, चला, चला, अबहिन लिया के चलता ही 10 जने के, चला, आवत ही हम। आवा, आवा। तू जान सब, तू ही पिकुआ है ना, तू ही बड़ा हम पिकुआ है, ठीक है ना? आया। का तो इनका हम समझा दी थी, यो जाला जोन इनसे सबसे माजू बियाई के बाटे ना। अरे दुल्हन का भा, भाई अपने डंडा उंडा लेके आओ। अब का बताई का भा, अपने पूत का समझा ना सकते तो, हाँ? का भा, कौनो गलती केन का? बुलेट लेके हमरा दुआरे के जात फर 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 कर कर चार ठेका देला बाटे, चढ़ा दे तो हाथ गोड़ टूट जाए तो। अरे का बताई, हम खुदे ओसी परेशान है। अबे ओका कितना मारे है काल। चाहे मारा चाहे पीटा, उसे हमसे ना मतलब, ज्यादा चुनिप ना उनका चढ़ावा, बता देते, नहीं तो हमारे दुआरे के जाइए ना, हाथ गोड़ दोनों समकिया देब उनका। अरे चुनिप ना चढ़ाए बाटे, असल में हमसे चोरी से लेबा बुलेटिया, घरों नहीं लावत। आ तहा बेटा तो उसे चोरी से बुलेट लाई लीस, बिना तोरे मर्जी कैसे लाई ले आए? हमसे सफाई ज्यादा ढेर के ना बतला, बता देते तो का। सफाई ना बतलाते दुल्हन। अब नंबरी तो बेटा 10 नंबरी निकलबे करे। का ओसे सहुरे बा, तू अपने जमाना में ऐसे करत रहो बे, तब ता बेटो ऐसन करत है। अरे हम कभो बेईमानी चोरी ना के बाटे, ठीक है ना? का हम देखत रहे, का हमरे सास ससुर से पूछा तो बताइए का, का करत रहे, का ना करत रहे, हाँ? अरे तो का करत रहो, पहले न चली आए तो देख ले हो तू। और कैसे हम समझ ली तू अपने बेटो को बढ़ावा ना दे हो बे? अरे तो आराम से बोल लेना, जरूरी है चिल्ला, चार आदमी जे देखत हैं का कहिए। का होत कहिए, चार आदमी ना देखत, ता बेटो बुलेट लेके जात रहा, हमरा पड़िया ठोक देबा, गोड़ ओकर टूट गया बा, चलो ओकर दवाई करावा। हम कतौ न जाब दवाई करावे, जा उनका तू जहाँ पाऊ, मारू पीटू चाहे जोन करी। हाँ तो चलो ठीक बा, देखा मैं दुआरे जाना, गोड़ हाथ तोड़ के उनका सब बैठा दीत ना, तब बताया। तोड़ दू, लेकिन हम तोका ओरहान लेके ना आउब, जा बा। हाँ ठीक बा। हाँ। और ओरहान लेके उबे का, ओरहान वाला सहूर होई चाहिए लेके आवे वाला, ठीक बा? चला, बहुत नीक सहूर आई। फिर बोले, आय, हमार नीक ना सहूर बाटे। अरे तो उमर देख के बतलाए के चाही ना। का उमर देख के बा, हमार पड़िया गोड़ टूट के बा, दवाई ओके कराई, कहाँ से कराई? अरे तो डॉक्टर के जाके करावा का? हाँ, रुपयो तू दे देबे ना। जे तोड़े बा उन्हें जा मांग लेना। हाँ, तो मिले तो आज उनका हम बताई। अरे उनके तो, अब उनके जो दोस्तों ना है ना, वही किहाँ होइहैं, वही किहाँ। सब बात जब तोका पता बाटे, एकर मतलब तू कहे बाटे, ऐसे ऐसे करा बेटवा, हम देख ले सबका। नहीं, वो काल मारे है ना उनका, तो बताए ना कि बुलेटिया वहीं खड़ी है। हमका पता न लगा, तो लोन वाला आ रहा, तो हमका पता लगा। बुलेटिया के ना बार के मारे छुआ रे बरी जाए, कोनो चक्कर में बाटे, तू इहो जान ले। माचिस बरन के हो।